का हाल भैया? अरे भैया, ठीक बा, ये हम तोरे लगे ही जात हैं भैया ना। बताओ। भैया, कुछ पैसा दे देते, हम संझा को दे देते। लेकिन संझा को दे दी हो? हाँ, तो दे दो, संझा को हम लाए देते, जूते लाए देते। हेलो, संझा को दे दिया, लाए। हाँ, संझा को दे दियो। हाँ। जाओ सर, तेरा ध्यान दियो, ना भुला जाओ। नाहीं भुलाब नाहीं भैया, संझा को आए दे दिया। ए भैया। हाँ बाबू, अरे, बोलो। तोहार लड़कवा, वो हमसे पैसा ले रहा, 500 रुपया, कह रहा संझा को आए दे दिया। आज 2 दिन होइ गया, दिखाई नहीं पड़ता है। तू क्या पैसा वो ले ले सो? अब कहे रहे खर्चा वर्चा तनिका दे दो। अरे खर्चा तो हम ओका देबे करी, हमें रुपया कमी रहत मर्दे, हमार लड़का इतना ईमानदार मर्दे सामी, और तू कैसे ओका दे के बाज गयो मर्दे? कहाँ गा है, देखात नहीं। अरे गए बा रिश्तेदारी में। तो कहिया आई? अरे आ जाई, कहिया दिए रहे हो? अरे 2 दिन होइ गए भाई। तो आई संझा को दे दिए आप। अच्छा, नहीं, हम ही ले लियो, हम ही से। अरे तो वो नहीं दिए है, अब कहा हमें दादा कैसे बताए दियो? अच्छा, इहो बतिया ठीक है, लेकिन बाबू, हमार लड़का इतना बढ़िया है, ईमानदार है, हमसे कौनो काम करत है तो पूछ के करत है। वह तो हम सोची कि आखिर इतना नीक ना लड़का कौनो नशा पानी ना और कुछ। ए यार, तू पैसा कैसे ओकरे खर्चा होई, कम पड़ी गए? अब पता नहीं, हमसे मांगे, हम दे दिहन। हाँ। का बताई? नहीं भैया, हम ई बात तो हम नहीं मानब। जौन है, पैसा दियो हो तो उसे मांग लियो, ले लियो। लेकिन हमार लड़का इतना होनहार है कि मने केहू से एक चवन्नी नहीं लिया, तो आपसे कैसे मांग ली भैया? अच्छा, कहिया आई हैं? आज घर में आई हैं? हाँ, लगभग में आई जाइए। संझा को फोन किए रहे ना, कही से भिन्नावा हम आई जाए। ठीक बा, आई है तो हमसे मिल लिया। ठीक है भैया, लेकिन हम पैसा वैसा हम जनबे ना कि कोनो नशा पानी ना हो, ना बीड़ी तमाकू कुछ नहीं खाती है। एकदम सुतार। एकदम सोझ लड़का है, एकदम हीरा है, हीरा। अच्छा। हाँ। अच्छा ठीक बा, तो आवा तो मिली तो उनसे। ठीक बा, तू चाहे जब मिल लियो भैया। ठीक, ठीक, ठीक। हाँ। ए भैया, आई गयो? अरे भैया, आई गए। तो पैसवा हमार दे तो ठीक रहा। पैसवा भैया जो दिए तो खर्च होइ गए ना। और 20 रुपया और दे तो भैया गुटखा लिया रहा। मर्दे पिछलो ना दियो, फिर मांगत ना है। यार, संझक दे दिया, पक्का है, जब कह दिया तो दे दिया संझक का। लेकिन दे दियो यार, नहीं जान तो काम हमार नहीं, खर्च होइ गए गए है ना, तो हम कहन कि अब संझक दे दिया भाई। 20 रुपया और दे दो भैया, गुटखा नहीं। लियो, अच्छा। हाँ। तो संझक मिली? हाँ, संझक दे दिया, संझक दे दिया। अच्छा, ठीक है। ये भैया। का भैया, ये सुबेरवा से, सुबेरवा पैसा देने हजनिया तक अभी तू गुटखा रगड़त हो? अरे भैया, पैसवा लिहे ही तो संझक को कहे ही दे दिया ना। अरे तो यार, व्यवस्था करो, ये यहाँ वहाँ बैठा रहो तो कैसे व्यवस्था होई पैसा का? नहीं, व्यवस्था करब भैया, कह दिए ही तो संझक को दियब ना। और तुम्हारे दादा बड़ा तुम्हारे तारीफ करते रहे, हमारा लड़का बड़ा होनहार है। हाँ? दादा से मुझे तो नहीं कहो है। मिला रहे, वो कहे नहीं है, मिला रहे। हाँ। तो कहे हमारा लड़का बड़ा नीक बा, कुछ गुटखा पानी नहीं खात। बताए तो नहीं है भैया। नहीं बताए, नहीं, खाली मिला रहे तो बातचीत होए लग। हाँ। कहे लड़का हमारा बस कान का सोना चानी है, ई है, ऊ है, बतावे लगे, बादर बांधत रहे, तारीफ के पुल बांध दे तनी घरी में। हाँ। अब तो यहाँ गुटखा खात हो। अच्छा भैया, कहे हमारा लड़कवा गुटखा उटखा कुछ नहीं खात। पैसवा तोहार दे दे भैया, लेकिन दादा से मुझे कहो ना कि गुटखा खाए। नहीं, कहब नहीं, लेकिन हमारा पैसवा दे डालो। संझक दे दे भैया। हाँ, संझक दे दियो पैसा। संझक दे दे। हाँ, नहीं तो कह दियो दादा से। नहीं, कहो ना, कहो ना भैया, हाँ, कहो ना। नहीं, लेकिन दे दियो पैसा हमारा। हाँ, दे दे, संझक दे दे भैया, कहो ना। का हो, खेतवाई करे आए हो? हाँ, खेतवाई करे आए हम भैया, ये कर दे, धनवा दिए थे। तो अभी हमारा पैसवा कब दे वो? अरे मर्दे, तू 500 रुपया का दियो, 520 रुपया तू हरदम करिया जा खाए हो। हाँ, हम कहूँ लेके तोहार पैसवा चला जा, कहे रहे अरे चला ना, जब वो दियो मर्दे पैसवा, पैसा जरूरत बा हम। तो जाओ, जब हमरे होई तब दिया। तू तो मर्दे जासूस लिया आवत हो कि कहाँ का, कहाँ का। अब कहे रहे कोनो बात कहूँ तू, हम आदमी तू ठीक देखात नहीं हो। अच्छा, आप पैसा दे तो ठीक नहीं है? का ठीक है? 520 रुपया का दे दी हमारी, एकदम करिया जा चालिया हो। अरे कौन कौन नशा बात अरे हो, वहाँ गुटखा खाते में बीड़ी पियत हो। तू यह कुल देखे आवत हो, हम अपने बाप से चुपके कुल खाई पीत है। तो कहा हमारा पैसा लेके यही कुल करत है तू, अपने दादा से ना मांग को तो का करते हैं? हम देखो जौन पैसा लिए बाटी हम ऐसे फूंकी थे भाई। तो पैसा कब देबो बताओ हमें? जा, जब हमरे होई तब दिया। जब तोहरे होई तब देबो? हाँ। तो ये बीड़िया जौन सुलगाए, वैसे तू सुलगाए हम। सुलगइबो? जा, अच्छा, तू सुलगाई दे, जा। ठीक बा, अच्छा, तब घर जेरे जानी। पैसा का दे दिए हम, आज एकदम तुम्हारा खाए रहा, तो जहाँ रहा वहीं पर निकल खाए रही है। अदिया बदिया खेते में जहाँ पड़ी है, तहाँ पहुँचा रहा है। ए भैया। हाँ बाबू, हाँ बोलो। अरे, अपने लड़का को बहुत तारीफ ही करत रहो, तारीफ का पुल बान्हत रहो। का होइगा हमार लड़को हमने? अरे, वो जवन बीड़ी गुटखा खात पियत है, तुम्हें मालूम बा ना ये बहिन। यार, तू पैसा दे के बर्बाद तो नहीं करत हमार लड़कवा का? ना, हम ना बर्बाद करते, वो अपने बर्बाद होत बा। आखिर तू कम से कम जब पैसवा दिया था, तो कम से कम हमसे पूछ लीन करो। अरे, तो हमें का मालूम कि तुमसे पूछ के पैसा दे हुआ है? तो आखिर वो इतना बढ़िया लड़का हमारा, तू बर्बाद करत हो। मान लो बतिया, तोहार लड़का बिगड़ा भाई। अरे भैया, हमार लड़का हीरा है बिल्कुल, समझो। अरे, कितना हीरा बा मालूम बा हमें। का तू मालूम कैली है भैया? वो हीरा ना, गिलंट होई गए। गिलंट होई गए? हाँ, चलो दिखा दो। अरे नहीं भैया, हम अपने लड़का मानी नहीं सकित, समझो? नहीं मनबो? नहीं मान सकित। चलो नंगे हाथ पकड़ाई तुम्हें। अरे रंगे हाथ का पकड़ाई देबो हम? चलो दिखाई। नहीं, हम बाबू मानी नहीं सकित। हमार लड़का एक नंबर का हीरा है। अच्छा, हम आगे चले जाओ, पीछे तुम आओ और देखो ही। लेकिन हम बगलिया जाब, फिर हम जाब ना के समनवा। काहे समनवा जात डर लागत है? नहीं, तू जा देखो कि तोहार लड़का कैसे बा, हम का करे जाई? नहीं, हमार लड़का ऐसा नहीं, बिगड़ाऊ नहीं है लड़का हमार। चलो दिखाई, चलो। का दिखाइबो, का मर्दे? नहीं मनबो? हम नहीं, मने हम बाप बेटवा, और जौन है, हम जौन है, तू बर्बाद करता हो का? बर्बाद ना के, सही बात बताई तो है। अब नहीं, हम मानी नहीं सकित। अब वही समय बा, देख हम लो। नहीं मान सकित बाबू। और सुधार से लेबो बहिन। नहीं, हम मानी नहीं सकित। चलो दिखाई, चलो आओ। चलो, आज चलो हम देख ली। आओ दिखाई तुम्हें। आओ दिखाई। हाँ, हाँ, बताओ ये। वो देखो बैठा हो पियत बा, और जाओ तुम मिल लो, हम जाब नहीं वहाँ तक। वो देखो बैठा बा, तो हम जाब नहीं वहाँ तक। जाओ देखो, अब तोहार लड़का हो, तू समझो, समझाइत है। हमें दुनिया वाले कहा थे गलत। ओए पलट, तैं यहाँ का करता है रे? हाँ? का करता है? कुछ नहीं, बीड़ी।